फोन आवत है। हेलो, हाँ, हाँ, अच्छा, जौन देखे के बुलावत रहे का? अच्छा, दुल्हनिया? अच्छा, अच्छा, ठीक है, तो कब आई? अच्छा, कल 10 बजे ना? ठीक है, 10 बजे अउबे कल। ठीक है, ठीक है, चला ठीक है, हाँ, रखत ही। ठीक है, अब कल दुल्हनियो देखे के बुलावत है, अब दुल्हनियो देखे जाए के पड़े, इतना काम है। दुल्हनिया। हाँ अम्मा। आवा। कहत ही, जौन बतिया ना चली रही दुल्हनिया देखे का, ओहने बोलावत है, कल आवे का 10 बजे। तो का करी? चला देख आवा। बेटौना ना आया है, ऊ देखा जरूरी रहन ही। चला अपन से देख लिया, उनका फोटो भेज दे हुई। सही आटे, फोटो भेज दे का, हमहू सब तो मालिक ही, हमहू सब देख सकी थी का? हाँ, चला देख लिया। देखी आई जाए, अत्ता ये होई जाए तो कुछ ले दे ले होए, गोद भराई परीक्षा कर ले होए। हाँ। ना? हाँ। चला ठीक है, अब लेकिन कमवो बहुत रहन ही, अब देखब जरूरी बाटे, चाहे जैसे होए। चला देख। तू चलबू? हाँ, चलबै। चला ठीक है, चला ठीक है, चली तई तैयारी वारी कर ली तब ना। चला, हमहू पहिन लेंगे। चल। लड़का वाले फोन आए रहन ही कि तोहरे लड़की का आवत ही देखे, तनी अपनी बिटिया को बता उता दी, अच्छे से तैयार हो जाए, साफ सफाई कर दे, ताकि देखते वहन पसंद उसंद कर ले, तो हमार बिटिया गाय खाती वैसे नहीं आए। बिटिया, हियाँ आवा। आवत ही अम्मा। का भवा अम्मा? बताई ना, जौन बतिया चलाए रहे ना, तो लड़कन वाले आवत हाँ देखा है। आवत है? हाँ, उनके पतोह आए और तोहार सास आए। अच्छा। दुई जने अइहें देखा है। ठीक है, चाय वाय बनाए के रखे रही। चाय वाय बनाए ला, तनी घरे को अच्छी साफ सफाई कर दू, खाना वाना बनाए ला, आवत हाँ देखे, अब अच्छी तनी तो लंबी लंबी हाँकू, ठीक है? ठीक। ताकि पसंद कर ले, खूब पाउडर वाउडर लगाए लहू, ताकि मतलब पसंद करके जाए, और सब चीज दे हुए कि जाए। थोड़ा से जौन अमेरिका से चप्पलवा मंगाए रहे हैं, हाँ। वो वाला चप्पलवा पहन लू। हाँ, रखे फ्रिज में। हाँ, ठीक रहे। उ चप्पलवा पहन लू, और खूब, और जब कहब कि अपने सास गोड़ रख लेना, तो अपने सास गोड़ पकड़ उठाए दू, ताकि लागे पतोहिए गोड़ हमार मीजा था। ठीक है। ठीक है? ठीक है। और का बोलते हैं, जब हुआ, मतलब, जब और सब बताओ, जौन पूछे उछे ना, खूब लंबी लंबी हाँक दू, हियाँ, ई जौन साड़ी उड़ी पहने है ना, जब पूछे ना, साड़ी उड़ी कहाँ से है, कह दू कि साड़ी उड़ी तो हमार बात जिन करा, कम से कम 1-1, 2-2 लाख के साड़ी पहनी, ठीक है? खूब लंबी लंबी हाँकू। ठीक है, हाँक दे। चला तैयारी करी जाए, आवत है, हाँ? ठीक है। चल। कहाँ पहुँचा? आवत आवत थक गए, इतनी दूर है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और आम कौन दिक्कत दुक्कत तो ना भई? इतनी दिक्कत भाई, कुछ पूछे के नहीं, ना एक को गाड़ी ना कुछ, इतना अरे हमार घर ऐसे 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 सोझे सोझ तो आए। ऐसे ऐसे है, लेकिन जब गाड़ी आए तब तो ऐसे ऐसे ना है। हमरे घर के रास्ता ऐसे ऐसे आए, जलेबी की तरह कटा हुआ, और जलेबी जरा सीधे न मिले, समझ लिया। जलेबी की तरह ही हमका सब कुछ देखातो बाटे। इतना थकाई लग गया, बताओ, तू अलर गया हाँ, जल्दी अलर गया, बहुत हमको थकाई लगा है जल्दी। हमार तबीयत ना सही रहते। पानी वानी पीबू कि नाही? पानी वानी का पी? तोहार टूटहा टूटहा टेबल भैया है। टूटहा टूटहा टेबल ला हियाँ कहाँ से लेके आओ ये सब? टेबल लंदन के आटे, कुर्सी अमेरिका के आ, जौन कथरी ओढ़े है ना, ई विदेश से और दूर से मंगाए यही। सऊदी अरब से मंगाई, जौन सब जौन सड़िया उड़िया पहिने है, ई कहाँ काटे? सड़िया उड़िया तो बात जिन करा, कम से कम 2-2, 3-3 लाख का साड़ी पहनी थी। बतावा, आज तक हम जन देखे ना ही इतना रुपये। इतना महंग साड़ी ओड़ी और ना, हमरे बिटिया के देख लेबू ना, तो दुनिया में, ये इलाका में कतहूँ केहू बिटिया ना पाबू, जितनी हमार नीक बिटिया है। सही में, बिटिया के नाम करो उठ गए। इतनी नीक या ना, अगर देखबू ना, देखते मान तो तुहरा होश उड़ जा, बेहोश ना होइ जा अगर देखा तो। इतनी सुंदर या, ओकर शकल ओकल देख लेबू ना, देखते मन तो समझ ले कि अगर अंधियरे में चली जाए ना, चमक ही जाए। सही में? हाँ। इतना दुआरे गए, लेकिन जितना तू अपने बिटिया की तारीफ कर दू, इतना केहू आज तक करे नहीं रहे। तारीफ करे लायक जब हमार बिटिया है, तो तारीफ ना करबे? और नहीं तो का। तनी अपने बिटिया के बुला देता, देख। हाँ, बुलाती। बिटिया आवा। ई बटोइया कहाँ से आई? बेटी, कुकुर वाली बटोइया लेके आऊ ना? हाँ अम्मा, वही कुकुरो पानी बाई पियत रहे, भौजी। लेते आए। राम, राम, राम। कुकुरवा वाली बटोइया में पानी मिलत बा हमका, तोहरे दुआरे पानी पिए के हू? बिलरिया वाली खाना और रोटिया लाई आई, उ बिस्कुटवा हम सोचे खाई ले। अरे राम रे, बिलरिया वाला बिस्कुटवा लेके आया, बिलरिया जुठार रही, पनिया लेके आया। हम सोचे पतोहिया तहिन पी ले, हम ना पिए बुआ, अब ले जा। अरे पी ले भौजी, बहुत अच्छा है। नाही, ना पिए। लंदन का बिस्कुट मंगवाए हैं। लंदन के बिस्कुट हो, लंदन के तुहू हो, फिर हमका लागत है। हम वही खाइए का ही। हमार बिटिया इतनी नीक यह है ना, देखा बहिन, कनिया घुंघटवा उठावा तो। हम ना उठाबो, मैं जा तू उठाई दे। हम उठाई ली? चल उठा दे। का हुआ हमरे अम्मा का? लागत है गर्मी। गर्मी आई है? हाँ। देखू, ई वीआईपी होता कि आटा बेन। गर्मी है का? ए, हमरे अम्मा कैसन जिन कहू का कहत है। बिमरही उमरही ना आई, तोका देखते मन हमरे चक्कर आई गवा। हम खूबसूरत है का? बहुत अच्छी है, तोरे अम्मा तोका बड़ाई कर रहे हैं, उससे तू बहुत लाख गुना नी। बेटा तनी गोड़वा रख लिया। रखत है अम्मा। अरे रहै दे, हमारे गोड़वा रखे के रहै दे। अम्मा तो नहीं रही। रहै दे, जान गया कितना नीक सहूर है, जितना नीक तोरे अम्मा कह रहे ना, उससे बहुत ज्यादा तोरे सहूर है। देखा, लाख गुना है ना। तनी पूछ ले हमरे बेटे का पढ़े पसंद है कि नहीं? पचवा में पान दाई हारी है, मतलब हारी है, फेल है? वो फेल है, फेल। अरे भाई। पचवा में पान दाई। पान दाई फेल ही है। जात रही ना, तो का बोलती, खूबसूरत रही नी। हाँ। तो मास्टरवा कहे कि इतना खूबसूरत लड़की हमरे थम जिन भेजा स्कूलवा में। ई खातिर ना इनका मास्टरवा लाइन मारत रहन का? हाँ, ई खातिर मास्टरवा नमवा काट दे। आज तक के हमका सबका मास्टरवा कबो कहबे ना भवा इस तरह में। हाँ, तो यही खातिर तो आटे, यही खातिर ना अपनी बिटिया के पढ़ौबे ना भाई हम। गजब। हमार बिटिया सारा दिन गाय भैंसी करत है, समझी कि नहीं? गाय भैंस करत है, तो गाय भैंस जैसे हइये वहाँ। समझ ले, सारा दिन ये करत ही। पाउडर वाउडर कम ना पड़ा है? पाउडर वाउडर बिटिया तनी एक आध बार और लगाई ले तू। अम्मा लगाए है, वही धरे रहे, भूल के लगावे के, भाई लगाई ले। हाँ, हमरे बिटिया के हमेशा खाना ना पूछा, खाना ना बनाया। खाना वाना का बनावत हो? हम बनैली थी, का कहत हन? पनीर उनीर बनैली तू ना बिटिया? पनीर ना बने पाई थी, ओता कचौड़ी बनैली, पूरी बनैली, चावल, दाल सब बनैली, पनीर ना बने पाई थी। काहे पनीरिया ना बनाए तू? हमरे घर में सब पनीरिया खात हैं। पनीर खात हैं, चला सिखाई देबू, तू बनवे लागा। चला सिखाई दे। का सिखाए यहाँ इनका? है वही गाय भैंसन के तरह काए? समझ ले, इतनी सुंदर ना पतो पौबू ना तू, कतहूँ दुनिया में ना पौबू। जितना तारीफ करे, हमार बिटिया कुल पसंद का भा, और जाबू तुम्हारा पसंद, बिटी तो का का पसंद है, तनी बता देतो इनका। दारू, बीड़ी, गांजा, और सिगरेट, और बियर। हमका ई समझ ला, हमार बिटिया ना वीआईपी, वीआईपी चीज पसंद करत है, समझी कि नहीं? ई सब ना पसंद करता है, कोल्ड ड्रिंक, चाय वाय ना पसंद करते हैं। चाय ना पसंद करती ना, अपना पिया, घरों वाले सबका पिया के उल्टाई दे पूरा दिन। घरे वाले जैसे अपना उल्टी रही हैं। वैसे सबका उल्टा रही हैं। अम्मा परसिया देखा, दिमाग ना है, कहाँ टांगे हैं। गाय भैंसी के ना बैल है। वीआईपी है, परसिया लंदन से आवा, समझी कि नहीं? लंदन से आ, लंदन से टांगे हुए। एक ट्रक में परस के आए बाटे, पूरी एक ट्रेन बुक करे रहे, फिर वो जहाज से आए, तब यहाँ आए बाटे। सही बात है। जौन परसिया हमरे अम्मा ले रहे, कितनी नीक परसिया। अरे तो बिटिया, हम वो पतोह जानते हो, हम वीआईपी है, इनकी तरह गाय भैंस थोड़ी है। हम गाय भैंस करी, तोहरी तरह नहीं हरदम, हाँ, का कहते हैं, पसरी रही। पसरी उसरी ना है। हमार बिटिया इतना बोले वाले में इतना तेज ये है। बहुत तेज यहाँ, देखा थी तोरी बिटिया कितनी तेज है। बस, बस देख ले, हमार बेटवा तो जान ला एकदम तर ही जाए इनका। अच्छा, सब बात छोड़े, बताओ, दुई गोरे के चप्पल पहने हैं। ये हम लंदन से मंगवाए, देखा। बिटिया चप्पल दिखाई देता। देखा, हमार चप्पल ठीक है। हाँ, ये देख लिया। देखा, बहुत नीक है चप्पलवा तो है, बहुत नीक है। देखा, एक ही का बोलते हैं, सऊदी अरब के आटे। अब ओकर मैचिंगे ना मिलत रही है, तो एक ही अमेरिका से मंगाई लीन ही। तो ओके मैचिंग मिली है। ओके मैचिंग मिल गया है, तीखा दू चप्पल दू जगह की अटे। अरे 5-5 लाख रुपये के, 10 लाख के हमरे बेटी के चप्पल है यार, जौन साड़ी देखत या है ना, 20 लाख का सड़िया ही अटे। अरे भैया, तब सड़िया ना तो है बिटिया 20। एमा देखत या सोने सोना लगा है। हमार बिटिया करोड़ों की है, तू बतावत या। अपने बिटिया के पहनाए है कि तू ही चार गोड़े के पहने है? अपने जैसे महारानी से। बताई ना हम चार गोड़े के ना पहने हैं, काहे खातिर ना? तोरे हइये नहीं है। का बोलती? बिटिया के सजाए यहाँ, कैसे अपना सजी यहाँ मैडम? हमार बिटिया ना हमेशा सब दिन का इतनी काम करतबी है ना, तोरे घरे ना सारा काम कई के रख दे। रहई दिया, हमरे बेटवा कर दे। सही बतावा, पसंद है ना लड़किया तो? ई समझ ल कि और का बोलते हैं, दहेज में का का दे देबे, हमरे पहले दहेज वहेज नहीं, पहले बता देते ही ना, हम बता देते ही ना। सिलानी उलानी करी ना, बस साया सी थी और बुढ़िया उढ़िया सब का उही सी डाली थी। बुढ़ियो सिल डावत हो? अरे भैया, हमहू सिल रही है तो का अगर गोड़ दबाए कहबू हमार बिटिया ना तो गटई दबाए, मूड़ दबावे कहबू ना तो फिर समझ ल कि तोका पहुँचाई दे। और ना रोटी बनावे कहबू ना तुहिन के तल देबै। अरे भैया, हम रोटी से तो हमहू फुलाई दई है। बता, इतनी गुण सहूर रही पतोह कतहूँ पउबू? ना, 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 एक चीज हमार पतोह है, एकरे तिहो सहूर ना है। हाँ, तो देख ले, अब बता देते ही दहेज वहेज में का देबै। हमरे ये, मतलब, जौन भैंसियन यहाँ है ना, 15-15 ठी भैंस दे देबै। और का बोलते हैं, 10-15 ठी ठेलिया है, जौन गोबरो फेंका जात है। ठेलियो दे दे 10-15 ठी जौन यहाँ है। वही तो अपने बिटिया के लाद के पहुँचाई दू। और बछवा पाँच छह ठी अम्मा दे दू। हाँ, देखा, बछवा हुआ है। बछौना का करबू? अरे, लई जाबू घरा, ओका कहा कहा थे, खियबू पियबू बेचबू और आओ ना, हमार बिटिया जाए करे, समझू कि नहीं? अच्छा, अच्छा, ओका करे बरे लिया चलबू का? औ का? अच्छा, हम नहीं हमार बिटिया ना, का बोल, ट्रैक्टर वैक्टर की जरूरत ना होत है। और का बोल, जौन बैलन हमरे खिया है ना, उस खेत जोत जाला सब। खेत जोतत हिन का भैया? और नहीं तो सब तबे देखा, मैं गोरो, गोरो देखा, सर्वगुण, सर्वगुण, माँ तो सी लाख गुना। सर्वगुण संपन्न है, ऐसे कौन सी काम ना है जो हमको खेती बाड़ी कतहूँ करे जाए के ना होता। हाथ गोड़ एकदम करिए बाटे, शकल जैसे अच्छा था। देखत या हरदम हमरे मम्मी कहा दिन पाउडर लगाए रख। हम कही बिटिया ना, हम कही बिटिया ना, तुरंत तुरंत पाउडर मिनट मिनट में लगावा करा। हमरे चक्कर आई है। बिटिया से नहीं तो तुझे नहीं है। बता। अब तोहे बिटिया देखे है कि हमका देखा दिया? खेत जोता थी वही बरधक साथे। बतावा, तबे बरधक तरह हमका देखाती हुआ, हम जानी ए, हमारे बिटिया बुराई जिन करा, बता रही। बुराई ना करती, बड़ाई करत ही कहे। हाँ, तय होए तो बतावा, ना तय होए तो फिर जिन बतावा। तय होए का तय होए, जौन जौन बात बता दू रोटी के साथे हम इनके फुलाई देंगे भैया मोरे, बुढ़ीवा के फुलाई देंगे तो बुढ़ीवा के फुलाए भैया इनका। और ऊपर से सिलाई करत समय हम इनके सिल देंगे बुढ़िया का कपड़ा में। पनीर बनाई नाहीं पउती। पनीर बनाई नाहीं पउती। सिखावे के पड़े। सिखावे के पड़े। हमार बिटिया ना पनीर ना बना पावत, पर पहली बात ना, हमरे घरे में केहू पनीर खाबे नाहीं करा। काहे के नरक लागत। उ पनीर काहे ना खातिन बताई दी, काहे खातिर उ सब गाँव वाले मनई खात हैं। हम सब शहर के बतावे, ई घर कैसे है? ई कॉलोनी पाए रहे हम सब। ऐसे चुअत चुअत? का करी, परधना वो तो हरामी है। परधनवा हरामी। अपने बिटिया के देखाए तो परधना खुश होइ गया हो देख के। यही का तो अपने बिटिया घर से निकले ना दी। सही में? हाँ। अच्छी बात। जंतु नहीं। बढ़िया है। तनी हवा पानी उनी बरसत हो तो हियाँ ठंडा लागत हो। पानी उनी बरसत हो ना तो 10-15 ठी टप रखा जात ही बगलिया, अरी बगलिया। भर गया था। अरे भरत नाही। हम अंदरवे अंदरवे नहाए ले थी। यही खाती समझू कि नाही। अच्छा, हम तनिको बहवा बिटिया तनिको बहरे नाही जात है, सिर्फ काम काम खाती बहरे जात। जब खेत ओत जोते जात ना, इतना इतना घूंघट काढ़ के जात है। नहीं, घाम लग जाए, क्यों देख ले। घाम लग जाए, क्यों घाम लग बदे तो केहू देख ले तो का होए। सही बात है। चला ठीक है, तो है बिटिया का बताई, अब घरे सोच के बताओ। हाँ, ठीक है। चला ठीक है, जाई। तय होया, तो अब हम अगर पसंद उसंद कुछ नहीं हो, दे दिया। का पसंद है? जब पसंद होइ जाए तो बताओ। लवाई से पैसा सदाई देत ही। हाँ, दे दे दम, जब पसंद वसंद ना रहे तो पैसा अपन लौटा पैसवा हम दे दू फिर, जब ना पसंद रहे तो। नहीं पता रख ले, हम पैसो लेके। हाँ, दे दे, 4-5 हजार रुपये दे दे। हमरे घरे में ना 100 ना काम करे, हमें 1 लाख नहीं, 5000 नहीं, 10,000 देबू। 1 लाख, 5000, 10,000 ना देबो भैया मोरे, ये हमरे इतने पैसा है, लई है, ले रहा। आ जब हमका नीक ना होए तो हमारे लौटार दे पैसा। हाँ, चला जा, नमस्ते। गोड़वा रखबू कि नमस्ते करबू? अरे हम तो सब समझी समझी होइ गए। बिटी तनी गोड़वा रख लेता। अपने बिटिया के कह दे गोड़वा रख। ले झाड़ुइया से रख ले आ। एक एक झाड़ू दे दे बस। झाड़ुइया से गोड़ रखतिन का भैया? हाँ, रख ले। खुश रहो। अरे भैया, चला भैया, भागा, भागा, चल। पतोहिया। हटा, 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 जाए दे हमका। जा। चला बिटिया, काम होई गवा। काम होई गवा अम्मा, चाहे कहाँ और सेट होवे, चाहे ना हो। ऐसन दुल्हन देखा, ऐसन तोहका खातिर देखा देखा पैसा ली थी। हाँ, ऐसे कमावे करी। इतना तारीफ कर दी थी ना कि देखवैया होई जात हैं। बतावा, चला, 2000 रुपये मिल गए। हाँ। काम होई गवा। अब चला, एक आध ठोरे का और कर लिए परसों ये। हाँ, एक आध ठोरे का और बोलाई, तनी ऐसे खर्चा निकाली हम सब जने। इतना इतना हाँकू, बहुत अच्छी बात है, एकदम खुश होई गयो है। इखा 2000 रुपये दे दे। अब बिटिया अब जे है और तेज हाँकू, और लंबी लंबी हाँकू। ठीक है। ठीक है? इतना मिल गवा बहुत। जना का पनिया ना पीस बच गयो, कुकुरो जुठारा रहन, ठीक है? हाँ। चला, चली जाए।